वीडियो हमार, तवन ई सोझे इनकार कइ दिहिन। मने ई बताओ भाई, हमार अतना अतना कमात है, तो इनके लगे पैसा ही नाहीं है, हैं? नकार दिहिन जुरतै। आज तक ये कब्बो नाहीं कहिन कि लियो बिट्टी, 1000-500 रुपया ले लियो और लेके चली जाओ, हैं? नाहीं तो। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला आया, पुराना बर्तन दे के नया बर्तन ले लो। आपके गांव में कबाड़ी वाला आया, सामान ले लो, पुराने बर्तन बेच के नया बर्तन ले लो, पुराने सामान बेचकर, पुराने बर्तन बेचकर पैसे ले लो। आपके गांव में कबाड़ी वाला आया। हे कबाड़ी वाले, हे रुको, रुको तो, पुरान बर्तन लियत है आओ। हाँ बहिनी, पुरान बर्तन दइके नवा बर्तन लइ लियो, नाहीं तो मन कहे तहार पैसा लइ लियो। हाँ, बर्तन हम का करबे, कुछ हमें पुरान बर्तन है, पैसा दइ दिया बाऊ। काहे ना दइ देबे बिट्टी, जाओ ले आवो। ए, ठहरा, रुका रहा, हम लइके आई था। ए बहिनी, हे अगवा हम चली था, लइके आओ तू। अच्छा ठीक है, ज्यादा दूर ना जाओ, वहीं खड़ा रहो गौवा के वही वरिया खड़ंजवा पइहाँ, हम हाली से हियर के लइके आई था। हाँ बहिनी, आओ, आओ, हम अब्बे ही ठहरा रुका हन, जा अपना। कबाड़ी वाला आया, आपके गांव में कबाड़ी वाला आया, पुराना सामान बेच के नया सामान ले लो, पैसा ले लो। यही बहिनी बढ़िया समय है पैसा बटोरे का, ना तो घर हमरे भइये है, ना भौजिन है, ना हमार माइन है। हाँ, जाए के बहिनी जौन कोनो पुरान धुरान बर्तन सर सामान हुए सब बेच दियब, और नाहीं तो जौन हमार माई और भौजी बनावत खाती वही बेच दियब बर्तन। हाँ? अरे बहिनी, जब बनावत खात ना रहे तो गर्ज काहे 7 बजे तो खरीदबे करिहैं। अच्छा बहिनी सोझे मांगे नाहीं दियत हैं तब का करी? हाँ? तब तो कोनो रास्ता अपनवहिन का परे। जैसे कहा नाहीं गवा है बहिनी कि जब घी सोझे अंगुरी ना निकरे तो अंगुरी टेढ़ करे के परत है। तो वैसे बहिनी हमरे भइयो भौजी के साथे करे के परे हम्मे। ननद के दिलवा जारियो, हाँ ननद के दिलवा जारियो, काहे मोर भौजी हो ननद के दिलवा जारियो। हाँ? ए कबाड़ी वाले भइया, काहे भाग है? तनका रुका हो। ये भइया, तीन चार बर्तन लाए हन, कै रुपया देबो या काए? ओए हे बहिनी, पुरान बर्तन हुआ बेचै वाला, हमें तो ई बर्तनवा नवा लागत है। अरे नाहीं, नाहीं, नवा नाहीं है, एका कौनो काम नाहीं है। एखन नवा भले लागत है, लेकिन नवा खाना वाना नाहीं बनत है। अब हमें एका बेचै के है। रुपया देबो या काए हमें? ई फूले के कराही हुआ है, और फूले के भगोना हुआ है, और फूले के करछुलिया हुआ है, और कुकरवा तो एक नंबर फर्स्ट क्लास बढ़िया वाला हुआ है। बढ़िया का हुआ है? हाँ, पुरान हो तो हुआ है, तो हम पुराने का भाव दियाबो। अच्छा, ई बताओ, कै रुपया दियाबो हमें एक कुल बर्तनवा का है? ये का है? वैसे बिट्टी, हम केहू कहे अतना रुपया ना दिया, लेकिन हम तुम्हें 500 रुपया दिहा दी थे अतने बर्तन का है। अरे, ई का कहत हो भइया? 500 रुपया तो खाली निस्ता भगोनवा हो जाए, और कुछ रुपया लगावा। का बहिनी, पुरान बर्तन हुआ तो पुराने का इतना भाव ताव ना लागे। हाँ, पहले बताए दी था। ए भइया, बर्तनवा पुराना है भाई, नवा बर्तनवा है, उ तो हम नवा खरीदे हैं, यही मारा बेचे दी था। हम एक बात बताए दी था कि 2000 दे दो पूरे बर्तन का और ले लियो। नाहीं बच्ची, हम अतने महँगा ना दे पइबे। अरे, जब हमार कोनो फायदे ना हुए तो हम का करबे खरीद के? कमाई लेबा, बहुत गरू गरू है कुल बर्तनवा। और नवा है भाई कुकरवा, सीटी उटी एकदम सही है, फर्स्ट क्लास। अरे बिट्टी, जब फर्स्ट क्लास है तो का करे बेचता है यू? ये कही था हमें पैसा काम है ना, हम दूसरा खरीदे हैं। देखो ना तहार वाली ना हमार वाली, 1000 रुपया दिया, वैसे एक पैसा हम ज्यादा ना दिया वो। नहीं भैया, मैं तो सस्ता ना देबे ना तहार वाली ना हमार वाली, 1500 रुपया दे दियो और ले जाओ। वैसे भैया, ई बर्तनवा तो हम 5-6 हजार के नीचे बेचब ना, पता नहीं तो ई मेहररुआ बउरही है, हाँ, कि काहे के नाते बेचे डारत है, कुल नवा नवा बर्तनवा है अबहीं। हमें का करे के है, हमार फायदा होत है, हम केहू दूसरे बारे में का करे सोची। ले लियो बहिनी, लियो 1500 रुपया और लाओ दियो हाली बर्तनवा। हाँ, हाँ, लियो बर्तनवा। लियो बहिनी, पाए गन बढ़िया हरा हरा पत्ती का नोट। हाँ, 1500 के हमार बोहनी भवा। चली अब हम, हाँ, बर्तन तो बेचब केहू दूसरे का, कौन हमार बिका है। अब बहिनी, फिर कौनो जुगाड़ लगा के 2000-1500 बटोर लेबा, बस हमार बढ़िया से होई जाए काम। से कहे के बहिनी, 10-15 हजार जुहा ले तो वही लगे जाब ससुरे अपने। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, कबाड़ बेच दो घर का, पुराना बर्तन बेच कर नया बर्तन ले लो, पैसा ले लो, कबाड़ी वाला आया। अब बहिनी हाली से अपने बेगिया में धइले पैसवा, न तो केहू देख ले ना तो एकदम से हड़कंप मच जाए। ऐसे बहिनी, हमार भौजी रिसिया जइहैं तो का करिहैं, कुछ हमार कह पइहैं? हैं? जबले हमार माई जियत है तबले केहू का औकात ना है कि हमें नैहरे ना आवे दिए। हाँ। ए माई हमार है बहिनी, तबले नैहरे में राज कइले ही, हाँ, बाद में यहाँ दिया खा जाए। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, नया बर्तन ले लो पुराना बेचकर, कबाड़ी वाला आया। ए भैया, हे कबाड़ वाले, तनिका रुका तो। हाँ बोला, का है? कबाड़ उबाड़ धरे आयो, बेचबाओ? हाँ, धरे तो हइया है, तब तो तुम्हें रोकी था। हाँ, रुका यहीं, हम लेके आई था। हाँ जाओ, तू लेके आओ, हम यहीं आयन। बहुत दिन से बहिनी बटोरे धरे रहन, हाँ, सोचे नहीं कि कबाड़ वाले आवे तो दई दिया, ई जगह खाली हो जाए। आज मौका से मिल गया बहिनी, तो लाओ दई दिया, घर खाली हो जाए। अभी का करबे धई के, हाँ, दो पैसा मिलिन जाए, बेच दिया वो। लिया भाई, है पुरान धुरान। कुछ सामान धरे रहन, ले लियो। लेकिन हम ऐसे ना मानब, पहले हमार तौलो, हाँ, कितना वजन भा तब हम मनबै। अच्छा ठीक है भाई, हम कांटा धरे हैं, तौल के तब तुम्हें वही लागे दिया। हाँ, तो लाओ कांटा वाटा धरो, तौलो हमार, तब हम वही लागे मानब। लाओ, लाओ बहिनी, लाओ, तोहर तौल देई बक्सवा उक्सवा। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमार भगवानवा हुआ फुलवा वाला। ओ या देखो करहिया करछुलिया, और नौका कुकरवा हमार, ई इनके लगा कैसे आई गए? हे भैया, ई भगवानवा करहिया कुकरवा हमार तोहरे लगा कैसे पहुँच गए? ए बहिनी, अब्बा हम यहाँ एक जन से खरीदेन है। खरीदे है कहा भैया, तू बेचिन है कवन मेर रहीन? अरे बहिनी, तोहरन खान रही, बस तनिका तू मोट है, वो तुसे तनिका पातर है, और तू मुड़वा अपन ढाके है, वो उघारे रहीन। हम अपने एक ठो फूल लगाए रहीन लाल लाल, और अगवा बरवा से लटकाए रही काटवाई के। लाल लाल फूल अगवा बरवा कटवाए रही। अरे मोरे माई रे माई, एकरे माने बहिनी हमार नंदिया हुआ है। अरे मोरी मैया रे मैया, इनका घर लुटनो का देख लियो। ये तो मरिया बहिनी हमार घर ही लुटाई दे हैं। ए बहिनी रे बहिनी, ये तो बहिनी इतना नवा नवा बर्तन हमार कबाड़ी वाले के दे दिहिन। ए कबाड़ी वाले भैया, ई बर्तन हमार हुआ, हम एका ना दिया भाई। अरे कैसे ना दिया भाई? एका पैसा दे के खरीदेन है, हाँ? अच्छा, आज तू खरीदे हुआ है, हम खाना बनाए, हम तुहा ना दे दे भाई, हमार बर्तन हुआ है। दियो, वापस करो हमार बर्तन। हाँ, गजब जबरदस्ती अपनाए है यू। हमारे बर्तन खरीदे ना पैसा दे के, और हम इनका ना देती हुआ। लाओ दियो हाली से। हमार बर्तन हुआ, चाहे जिस खरीदे हो, लेकिन हम दिया हुआ बना भाई ना बर्तन हुआ हमार। हाँ, ऐसे अपन कुल उठा लिया बर्तन वर्तन, चला जाओ, ना तो बता दी था। हम अपन बक्सवा दिया ना, हम अपन बर्तन हुआ दिया, बता दी था। चलो तो चुपाई मार के हियाँ से। बड़ी जबरदस्त मेहरारू है यू। हे ला दियो हमार बर्तन, छोड़ो। हाँ, नहीं तो। नहीं तो छोड़ दे बर्तन, हमारा तो ठिकाना ना। ऐसा कैसे छोड़ दे? 1500 रुपया का हम दे के आयन है। अरे मोरे माई रे माई, हाँ, 1500 में बेची है नानी, 1500 में तो कुकरवे ना आए। बात हो कि नहीं दहिजरू पुताऊ? ए कल्लू बप्पा, कल्लू बप्पा, कहाँ है हो? ए कल्लू बप्पा, हाली आ हो, देखो चोर आ गए हुआ, मैं यहाँ बर्तनवा उठा लिया जात है। ओ भाई, झूठा आरोप ना लगाओ, हम चोरी वोरी नाई करित, हम बिजनेस करित है, हम पैसा दे के खरीदेन है। जाओ दहिजरू पुताऊ, तू यस ना मनबाऊ। अरे माई रे, अरे बप्पा रे बप्पा। छिन्नी गाड़ू, पैसा ले बाऊ तू। अरे दादा रे दादा, कपरवा फुअर दिहिस, बड़ी मुरही मेहरारू है। तो गए छिन्नी गाड़ू, अब जाए के अपने नंदियों से निपटब, इनका करतूत हम अपने बूढ़ा से बताई। बताओ ले हाल, इनके भतार काटो के तनो दया नाई लाग। हाँ, 1500 रुपया में नवा बर्तनवा बेच दिहिन। हे माई, हमरे देवरे के बियाह ठना है, तो सोचित है कि कनवा के अपने बेच के तनिका बड़ा बनवाए लेई, तो कुछ पैसा के मदद कर देतू माई। अरे अम्मा, हमरे देवरान जेठान इतना बड़ा बड़ा के झुमका पहरे हैं कि काऊ कही, बहुत चतुर हैं सब जनी, सोना नहीं महंगा ना तब्बे बनवाए लिहा रहीन। तो माई तनिका कुछ मदद कर देतू, तो हमहू बनवाए डालत, कुछ भैया से मांग लेत, कुछ एकरे दादा से मांग लेत, कुछ तू दे देतू तो मदद हो जात। अरे बिट्टी, तो अपने भैया भौजी से मांग लेतू, वही दे देते। हम कहाँ पाइत है बुढ़ापे बेरी बहिनी, कौन हम नौकरी करित है? वही एनसनी पेंशनी के जौन पैसा पाइत है बहिनी, ओकर हम सुई दवाई करवाए डारित है। बहिनी, बेटवा बेचारा हमार अकेले कमात है, घर के वैसे खर्चा नाई पूर होत है। जिस कहन ना माई भौजी सोझे जवाब दे दिन, कहेन हमरे लगे पैसा नाई है। का हुए बिट्टी उनके लगा, कहाँ कतना भैया कमाता है, जौन कमात है तो कुल घर में खर्च हो जात है, तो बेचारो कहाँ पावे जौन धरे रहे। कुछ नाई जानित माई, हमें पैसा चाही तो चाही। हाँ, अपना सब जने कुल खरीदिहे, खइहे, पीहे तब रहत, और हम मांग लेते तो तोरे पैसा नाई रहत कब भाव। कि हम 10-12 हजार लेके तब पे जाम माई, बताए दीत है। अच्छा, तो तू पैसा लेबो, पैसा? हाँ, हाँ, पैसा लेबै। का हमार नैहरे में कोनो अधिकार नाई है? अब कि हम पैसा लेके तब जाब। जौन मेर हमें दियो, चाहे अपन खेत बेचो, चाहे धान गेहूं बेचो, चाहे सर सामान बेचो, हमें कोनो मतलब नाई है, बस हमें पैसा चाही। हम दोबारा ना कहबै, हमें पैसा चाही तो चाही। हाँ, चाहे जौन में व्यवस्था करके दियो। हाँ, बहिनी रिसियात काहे है? कहूँ ना कहूँ व्यवस्था करके तुहें हम दिया बस। नहीं अम्मा, पैसा वैसा ना दियो इन्हें, पहले अपने बिटिया करतूत सुन लियो। कौन करतूत घुघट्टहा? हाँ, कौन करतूत हम किहन है? दूसरे करतूत पतोहिया, का तू हमारे बिटिया पाछे हरदम परे रहत हियो? का कही से हमारे बिटिया बा? कौन करतूत किहा है? अरे अम्मा, बन के करतूतिया सुन लेबो ना, तो तोहरो दिमागवा सटक जाए। ऐसन का कह दी हमारे बिटिया बा? अरे अम्मा, तू अपना बिटिया करतूत जाना चाहत है तो सुनो, जवन कुकरवा खरीदी रहा 3000 का है, और जवन ई पितरिया के भगवानवा लइके आयु रहा, परसदवा बनावत रही वहाँ, और जवन करहवा लायु रहा, पंजीरी अंजीरी बनावत ताई, कुल तोहरा बिटिया रानी बेचे रहन कबाड़ी वाले से। ए मोरी माई रे माई, एकर डाइने कैसे पता चली गवा? ए बिट्टी सही कहत बाय पतोहिया, ते कबाड़ी वाले से बर्तन बेचे रही घर का? हाँ, हाँ, अरे नाई, नाई माई, हम नाई बेचे हैं बर्तन वर्तन, के कहत है कि हम बेचन है? नाई, नाई बेचे हैं, मलाई कबाड़िया वाले कहिया का? और दूध के दूध और पानी के पानी हो जाए, हाँ। 1500 में अम्मा कुल बर्तन ये बेचे हैं। आय रे मोरी मैया रे मैया, 8-10 हजार के बर्तन ते 1500 में बेच के आवती बाय, यस तोहार दिमाग खराब होई गए है। नानी नाही तो, तू तो मरबा मार पूरा घर ही लुटाई दिया बाऊ। बस अम्मा खाली एक दिन का ताई डोल जाओ। काव? ये तोहार घर पूरा साफ कइ देहे। नानी नाहीं तो जा भतार काटा, तोहे एहमेर हम नाहीं जानत रहन, सत्यानाशिन हउ तू। का करी, बेची ना? जब तुसे सबसे पैसा मांगी था नाहीं देतिउ, तो बेचा भैया है। अरे मोरी मैया रे मैया, इनका हाल देख लियो। मने एक एक बर्तन, एक एक चीज जुहावे, ये आवे कुल बेचे, सत्यानाश करे, यही में तो ना चले। अच्छा बस करो, तू बहुत डंका बजावती है। हाँ, बेच दीस तो बेच दीस, का गोहार लगाए है? अच्छा, तो हम गोहार लगाए हैं? और नाहीं तो का, जौन होए रहा तौन होए, का गोहार लगाए है? अच्छा, तो महंग महंग सामान खरीद के आ रहा, कुल ये बेच दीस, और तू सब का तो मामूली बात हुए। बिक गए तो बिक गए, फिर से खरीद उठे। अच्छा, हाँ, पैसा देबे करबो तू। हाँ, नवा नवा बर्तन लै लै आई, और ये आवे, तब बेच दिया है। हाँ, लेके फिर आई, फिर ये बेच दिया। यही में तो ना चले। हम जाए थे अपने नैहरे और फैलहरा रहो घर भर। हाँ, हाँ, माई रोके ना, जाए दे इन्हें। जाए दे माई इन्हें अपने नैहरे, हरदम भुनुन भुनुन लगाए रहत रहीन। अरे बहिनी, अस तो हमार घर सत्यानाश हो जाए, हमार पतोहिया चली जाए तो। 4 बजे उठती है बहिनी, घर के सारा टहल करती, हमार सेवा पाती करती है, और एक पैसा बहिनी अन्नासे नाई खर्च करत है, इतना से जाओ की है। बहुत हिसाब किताब से परिवार चलावती है बहिनी, ये चली जाए तो हमार घर सत्यानाश हो जाए, बर्बाद हो जाए। बिटिया का है बहिनी, हैं, चार रोज रहिहैं, कुल बटोर के लेके चली जइहैं। अब बहिनी हम बीमार हुआ, बाजार हुआ, चाहे झंकब, चाहे झुराब, हैं, ये हमरे कामे ना अइहैं बहिनी, पतोहिया हमार कामे आई। हैं, बिटिया पराया धन होती हैं, ये अपने वही ससुररिया में यहाँ सबके सेवा करिहैं, हमार ना करिहैं। हे भैया, खड़ा होके मुँह बाय ताकत काहे हयो? जा हाली से रोक पतोहिया कहिया ना तो चली जाए। ठीक है माई। हाँ नानी, तुहे पैसे जरूरत है तो हमसे कहे होतिउ, भैया से कहे होतिउ, कहूँ ना कहूँ इंतजाम करके तो तुहे हम देबे करित। कौन जरूरत है तुहे घर का बर्तन बेचे कहिया? का करी, भौजी से मांगे नहीं, भौजी ना दी तो बेचब ना बर्तन, हाँ? तो बेचे मजबूरी बस। तो भौजी तोहरे कहूँ कमाए जाती हैं, वह कहाँ धरे हैं? तुहे हमसे कहे के रहा ना, हाँ? घर का मलकिन तो हम हैं, कमात तोहार भाई। आज कहिया तू बर्तन बेच दिहु, बिहान कहिया तू राशन पानी घर का बेच दियो, हाँ? यस बिटिया के हमें नाई जरूरत है। सोचे ना कि आए है तो दुई चार ठो धोती लहंगा ले दिया पाए, हाँ? मर मीठा ले देबे, तोहे लड़का कपड़ा ले दिया पाए, हाँ? सोचे ना बियाह कौन तोरे ठना है, शौक सिंगार के सामान ले दिया पाए, हाँ? लाई बतासा बंधवाए दिया पाए, और बढ़िया शौक से तोहार विदाई कर दिया पाए, लेकिन तू ओहे लायक हइये नाई हयू। चुपचाप उठो, अपन झोरा झंखाड़ी उठाओ और दामाद जी का बुलाओ, निकल जाओ अपने ससुरे कहिया। अरे माई, ई का कहत है? हम तोहार बिटिया हुई, बिटिया टिटिया के हमें जरूरत नहीं है। कल्लन में है, ऐसे निकल ले, बताई दी था। उठाओ अपन झोरा झंखाड़ी और लइके भाग यहीं से। रुको अम्मा, रुको, देखिए तो इनका छूटेंगे। भतार काटी अपन बैग और लइका बैग अपन चले जा अपने ससुरे। और जबले हम तहिका बुलाइब ना, तब तक तई देखाए ना परिस हमरे घरे। तो हाँ, हमारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई कहानी यहीं समाप्त होत है। तो आप सबका ई कहानी कैस लाग, कमेंट में यहाँ जरूर बतायो। और आप सबका नंद कैसे हैं बहिनी लोग, बतायो कि हमरे नंद जैसे हैं कि इनसे नीक हैं कि इन्हों से बेकार हैं, तो कमेंट करके सब बतावत जायो।